का करत हो बप्पा? बैठा हन छाहे, और का करी? एक ठो हम बात तुहसे कहबे रहे। कवन बात? अब कह दे जैसे झटिया जाबो। तो झटिया वाली बात कहबो तो झटियाब। अरे बहुत फायदा वाला बप्पा है। कवन, बतइबो? एक आदमी हमें बहुत बढ़िया चीज बताइस ही, अब उहे करा जाई। हाँ। हाँ, और 5 साल मा करोड़पति होइ जावा जाई। हाँ। और का? बताओ भैया तब जल्दी। तमाम पैसा, गाड़ी, घोड़ा, हाँ। जौन चाहबो जौन आ जाई। हाँ। कवन, बतइबो बतिया कि कवन बात है? के पैसा बांटत है? असल में है जानत हो प्रधानी आई कबा है। हाँ। तो सोचित है कि प्रधनिया लड़ जाई। एक झापड़ मारब बिलांदास हो जाए गिरबो। साले, ये ऐनक लगाए लियो, रंगबाजी करो, होटल होटल प्रधानी लड़ी है। बिटिया घर, जा तो हमहू देख लियो। का भा बप्पा? चौद बैठा सारे। जा भाग सारे मेरे लगते जा। नाही हम लड़ब, हम ठान लेन अपने मन में। तो तू ठान लिया तो ठाने बैठा रहो। बप्पा इतना बौरहा नहीं है। अरे गरीब मनई कौनो मेर जीत खाई था, हम मेहनत मजदूरी कई के 2 बीघा खेती है बबंसी रहा, कहाँ से हम प्रधानी लड़ाई दी तू? हम लड़ब चाहे जौन मेर के, न लड़ाइबो तो देख लियो हम जहर माहुर खाई लेब। खा लेबो चली, मर जाओ हम लड़ा, वैसे रहा निर्बंस है। नाही, हम प्रधानी न लड़ाई पाए। बप्पा। समझाओ रे। ई लागे सम्राट होई के तू रही अपने नैहरों में प्रधानी न बोली जाबो। तब और का? हाँ। तब प्रधानी खातिर जाओ कहूँ गोह खाए लियो। गोह नाहीं खाए, हाँ। तो हमार मरद लड़ी प्रधानी, हाँ, ना तो पैसा दे। हम लड़ब। तब जाओ दोनों जने लड़ो, रातियों में ना लड़का घात हो। वो प्रधानी ना आए, वो दूसर चीज रहा था। प्रधानी लड़ समझा तो कुछ, जब प्रधान बन जात तो बोला जब जैसे गाँव में सरपंच होत है, जनते हो कुछ। अरे हम जानित है सरपंच और प्रधान, मगर प्रधानी लड़ाई लिए रुपया के जरूरत होत है। कहाँ रुपया धरे हन हम? तो बेच दो 2 बीघा। बेच दे 2 बीघा? हाँ। और खाओ कहबो? अरे जब जीत जाब यार, तब तमाम पैसा हो जाए, तब खाब ना। अरे कौनो गारंटी है तू जीत जाबो? जीता, बहुत जने कहिन कि तू जीतबो। बहुत जने ऐसा पहले कहा था इलेक्शन आके, और जब देखो तो हेरा जात। ये तरह व्यवहार बनाए, भला हम जीतब ना। हाँ, व्यवहार बनाए हो। अरे जाओ कहूँ मेहनत मजदूरी करो, देश परदेश 10 रुपया हम कमाओ। नहीं जा पाए, बेचबो कि नाहीं बेचबो? अगर जाबो हम नाहीं बेचब। नाहीं बेचबो तो मेहररुआ के लइका भाग जा, जिंदगी में लौट कर ही मरी जाबो तू। के देखी भाली तू है, इहो बताई दीत है। हम बटैया दे के खाए लेब, जाओ। बटैया दे के खाए लेब। हाँ। हे, एक काम कर, हिला के तब उठाओ चली, और एक सारे के हम वहीं से जाके दगवाई दे, तब तो खेतवा इनामे, तब तो बेच के लड़ब। मान नहीं जाते बप्पा। इतना बड़ा हरामी हम लड़ब तो लड़ब। साले, हम तुम्हें पैदा किया ना यही खत्ती। या तो बेच दियो और नाहीं बेचबो तो तुम्हें मरवाए के जमीनिया अपने नाम करवाए तब बेच के लड़ब, लेकिन लड़ब प्रधनिया तो लड़ब, नहीं तो माने को तो मान जाओ। मान जाओ बप्पा। तू मिटाए देबे हो, छोड़बो नाहीं हमें। मिटे का है? हाँ। जीत जाब तो इसे दौड़े रहबो कि हमारा लड़का प्रधान होई गए। वो सपना तो देखा था, दुनिया सपना देखा था राती में यहाँ। नाही। कि कोई कहता प्रधान बन गया, कोई कहता विधायक बन गया। बेचबो कि नाहीं बेचबो, ना हम दूसरा तरीका अपनाई। अब बाड़ा पूत हो, माने के परी। बेचब ना करब का? हाँ, तब हाँ। जाओ, यही लागे जाओ, बैठो ना, कहूँ देखो आदमी हेरो। तब किया का जाए हेरे, हम के खेत के लिए खातिर बैठा है। जाओ आदे उनसे एक दिन हुए बहरे कमात उनके भाई, उन्हीं जाओ मिलो, बेच दियो। चिरौजी नाव है। हाँ। हाँ, अकिल कटोम रहा थी। जेके बाबा बहिर हैं? हाँ। प्रधानी जीत जाब जानत हियो? हाँ। प्रधानी बोली जाबो, नैहरे जाबो, तहार इज्जत होई। तो उ तो होबे ही करी। और का? चलो ठीक है, चली घर में तो तनी भाई काम। बाबू जयराम। जयराम बिगाड़ू भाई, और का हाल है? कहाँ बहुत बढ़िया है, घर आ गया ना तो पता लाग कि खेते में गए हो है। हाँ यार, एक पानी चला हाँ, तो हम कहन चला जाई। जैसे बात रहा ना। कौन बात हो? कि हम 2 बीघा जमीन बेचित है। जमीन बेचत हो? हाँ बाबू। तो कैसे बेचत हो, का बेचत हो? जमीन हुए 2 बीघा खेत। वो तो जनते हैं, तो 2 बीघा है यार, हाँ, गाँव में हम नहीं जानते हम बेच डारा बाबू, का करब, बहुत काम है रुपया के थोड़ा। अरे तो कितना लेबो? अब 10 लाख रुपया दे दियो। 10 लाख रुपया? मने उ तोहार रह रहो जमीनिया 10 लाख रुपया का है? कै रुपया लायक? अब हम बता दी एकदम। हाँ। हम भैया 6 लाख रुपया देबे दोनों बिगहवा के। हाँ। और वही तोरे बगलिए लिहन है, देखे हो जो उनके वाला खेतवा। हाँ। उन्हों का 6 लाख में लिहन, अब दिए को तो दे दियो। ले लो बाबू। पक्का? हाँ, पक्का ले लियो। चलो सुबेरे बैनामा कह दी। तो हम पैसा व्यवस्था कह दियो। अरे यार, तू जैसे का सुबेरवा बैनामा करे, तू कहबो, जैसे तो तुरंत तू तहसीली पैसा मिल जाई। खाता में डाल दियो हमरे, और कुछ पैसा दे दियो हमें नगद। जवन कहबो तवन मिल जाई। हाँ, बस। हाँ। ठीक है बाबू, उम्मीद लेके आए। तो सुबह तैयार रहो। बिल्कुल फिट रहब हम। गाड़ी मोटर बनाए ली था। हाँ। ठीक है, तब जाओ। हाँ, गाड़ी का मोटरसाइकिल निकर चला जाई हो। वो ठीक रही, कम हाँ, खर्चा में गाड़ी कौन काम है? हाँ, हाँ। हाँ, जाई था तब ना। ठीक है। हाँ, सुबेरे आए वहीं हम बगिया में बैठा लियो, फुलवरिया में रही था। हाँ। आओ, वैसे निकर चला। ठीक है, ठीक है। आओ। जय राम। पता नाई कहाँ रह गए, बताओ, लिख गवा पता करन बैनामा, तब्बो पता नाई कौन लुसरे लुसरे आवत ही। अउते तो आगे का कार्यक्रम बढ़ाई। आए गए बप्पा? हाँ। का भाई, मतलब सब कुछ ठीक ठाक हो गया ना? हाँ, सब फिट है। हाँ। तोहरे खाता में हाँ। जौन है पूरा पैसा ट्रांसफर करवा दिहन है। अच्छा, अच्छा। हाँ, 6 लाख। मैसेजवा आए हम जाने। हाँ। हाँ। ई है, हाँ। ई है तुम्हें समझाइत है हाँ। कि हिसाब किताब से काम किहो। नहीं तो किताब मने हम जानत हौ, हम जवन मेर करब ना, कि ओमे की पैसो बच जाए, परधनियो हम जीत जाबे। हाँ, नहीं तो, आ? बिका खेतवा? हाँ, बेच डारन। अच्छा। बेच देंगे। बढ़िया है। जैसे पतोहिया कहा मान गया। ठीक है, हाँ। ठीक है। कितने में बिका है बप्पा? 6 लाख। 6 लाख रे। 6 लाख में बिका 2 बीघा? हाँ। तब? अब नाहीं रह गया कुछ, भूमिहीन। अरे, अब का कुल हटाओ। हाँ, अब अगर इलेक्शन नाहीं जीते, तो का मान लियो कि तीनों जन के हाथ में कटोरा। अरे, जवन बात करत हो, काहे नहीं जीती? मने जीतब के सतना। काका, का हाल हो? बहुत बढ़िया है भैया। और ब्लड प्रेशर का हाल है? हाल चाल और हो ब्लड प्रेशर? अच्छा, अच्छा। कुछ बात सुनन बाटे हम। का हो? का हो? सुनन कि खेतवा बेच नहीं, नहीं, हमरे खेत कहाँ हमरे खेत बेचब हो? मने खेत बेचा जाई? मने हमरे पाई तो बस खरीद ली थोर थार। और का? अरे काका, इतना बात का दो दो ना, हम अपने काने सुनन बाटे। ए चाचा है, हमार बुढ़ऊ 5-5 बीघा खड़े खड़े खरीद ले। बेचबो? सड़किया वाला खेतवा बेचबो आपन? ना, इतना हमें कोनो फालतू मगज तब का हुआ, झूठे बेइज्जती करवावत हो? अरे हम सुना है कि खेतवा बेच के प्रधानी तोहरे लोग जिंदगी भरे कुहे हुओ कि कौआ कान लेके उड़ गया, कान न तो कौआ खरीदे रहबो। परधनिया लड़ब, लेकिन खेतवा ना बिकान। हाँ, हमरे रुपया नहीं है। नहीं, कहा चिरौजिया खरीदी सी। नहीं। उहे तो मिठाई बांट रहा लड्डू भैया, तो अरे भैया, दूसर कौने बाटी बांट रहा होई, तू था नहीं पाए। अरे क्यों यही मेरे के मिठाई बांट के हो कि फलानी जमीन हम खरीदे बाटे? ना बाबू, रह दो, देखो पटीदार हो। लेकिन मानो चाहे ना मानो काका ना, भले खेतवा बेच के लड़ बाटे, लेकिन बहुत अच्छा काम करत बाटे हो। हाँ। हाँ। इलेक्शन वाला लड़ब ना। क्योंकि जो पिछला प्रधानवा सार रहा है, बद हरामी रहा सार, हमरे बाबा का मार मुकदमा कराए कराए के सत्यानाश तो अब की भाई गए धुरिया धाम से। हाँ। उन्हें हम 450 वोट से या 500 वोट से हरा के दिखाइब हम। हाँ। हाँ, ये तरह पोले हुआ था, कहूँ चार वोट पाए दिहे सार। हम तो चाहे तो प्रधान अब की बदल जाए बाबा। हाँ। नहीं तो लड़कवा लड़ा है। हाँ। आओ, तोहरे लोग मदद करबो तो जीत जाई। अब पटीदार हो, तू ना करबो तो के करी भाई? ये है कि खेते बारी के नाव कहूँ ना लिहो, बेचन बिखरे ना आई। हमरे घर में 12 वोट है, 12 के 12 तोहरेन पा जाई। हाँ। हाँ, तब ठीक है, 12 वोटवा मिल जाई तब तो ठीक है। ठीक है। तोहरे तो नहीं ना कट जाओ। कैसे करिए, मार डंडा मार दिया लाल। हाँ भैया। चक्कर वो है, तेरे खेतवा में आए रही, बहिरे भीतर बोल दिया ना, कि ना वो तो हो सकत है। तब कटाए ना पावे। बात गई, गलती नहीं रहा ना। बात। जैसे अपने दुल्हन तो संभाल ले जाओ, तो जान लो काम बोल इतना बाबू। अरे उनका संतिया हम मोहरिया मार दे भाई। नहीं भाई, नहीं दे है तब ताल बैठ। ले दे, हथवा पकड़ के। देखो का कहती माँ क्यों ना हम बोली इतना बहिरे भीतर है, असल में हम बरसीन वही बेर हैं, तो कहाँ ठीक पर था। हाँ, अब जैसे जोत, हमरे जोत ट्रैक्टर चलाई ना है। मुद्दा पे आओ। हथवे से गोड़ा जात है, कुदारी से। तो वो गंदा रहत है, तब गोड़ा नाहीं जात है, कुदरिया में लाग जात है। नहीं, नहीं, बुरा चीज करबो तो भाई बोला तो जाबे करबो। हाँ, वह बात रहा। लेकिन बहुत नीक करो भैया, प्रधानी चुनाव जो लड़त बाटे हो। अब जाए जाए के हर बार हमहू हल्ला करत बाटे कि फलाने प्रधानी नहीं, नहीं, जाओ, जाओ, हल्ला करो। हाँ। अब पैसा रुपए में केहू कमजोर ना आए, हनी ना जाने हो। तब? हाँ। अरे, खेत बेचे हो तो पैसा कहाँ कमी रही भाई? फिर है ना यार, तू नाहीं समझ पावत हो बाबू, खेत हम नाहीं बेचन है। धाने बेच के लड़े थे तो पैसा कुआ रही बाबू, कुछ दिन बाद अच्छा बाबू, जाओ, अब्बे मिली था तुझसे, हाँ? जैसा पैसा कौड़ी कंपनी तो घरो बेच दिहो, जीता हो। जाओ, अब्बे मिली था तुझसे, थोड़ा पर्सनल अच्छा, ठीक है, हाँ, हाँ। इहिम लाग रहे हो? बेइज्जत भयन। अब कहूँ ना हम मुँह देखावे लायक रह गयन। आ ऊ जाई लड़बहरवा पूरे होटले, चौराहा, गाँव, हर जगह कही बिगाड़ू खेत बेच के प्रधानी लड़े हैं। हाँ, तो जब जीत जइहें तब नाम अब जीत जाब तब? तब तो अरे, अब तो भगवान जाने, हर बाकी जीतबो कौन पता है। अच्छा है, हाँ? बप्पा घामे से आए, ले जाने खाना वाना निकार खाए पिए, तब बाद में हम अब चाह पानी पिए होटले में ना जा बिलांदा, हम घर ही खाब 3 बाजी घूम घूम, बस। अच्छा। हाँ, हम बेइज्जत हो ना जाब। अच्छा, ठीक है, जाओ। हाँ। चाय बना के दे दे, जौन कहा जौन दे दे, जाओ, जाओ। नमकीन उमकीन है? कुल धरा हम लायन, 5000 खर्च होइगा उम्मा में। भाई लोग, हाँ। ये चीज ना जान पाए? का? अरे बिगाड़ू के लड़का बिलान दास। हाँ। खेत बेच के प्रधानी के चुनाव लड़त है हो। सही हो? हाँ भैया, चिरौजिया का गए लिख दी। हाँ, कौन सी बड़ी बात है भैया, जेकरे पैसा कौड़ी ते लड़ी, जेकरे खेत बारी ते प्रधानी लड़ी। नहीं, हमने बुराई नाहीं करी बाटे। नहीं, नहीं, सही है, लड़ाई, लड़ाई। अरे, जय राम भैया, जय जय राम बाबू साहब। जय राम, जय जय राम। बैठो, बैठो, बैठो। बिगाड़ू बाबू, बैठो। बैठो। आओ बप्पा, हाँ। नीचे में बैठो। चलो बाहर बैठो। और भैया जोखन, का हाल? और सब बढ़िया है। अच्छा। और पट्टीदार? अरे ठीक ठाक है, तोहरे चर्चा हाँ, हाँ, बिल्कुल। बस, बस, बैठो खटियो, बैठो। अच्छा, ठीक। तो हाँ। जैसे हमार माहौल क्या चलत है हो? अरे, एकदम टाइट है। जोखन से पूछ लो, भैया से पूछ लो, तोहरे नहीं चर्चा नहीं कर रहे हो। नहीं चर्चा ही हुआ था। हाँ। तब? एने को लगाई बिलन। ना लगाओ ना, अच्छा, उचित बात है। अच्छा। हाँ। बिगाड़ू लड़का। हाँ। कितना हमार माहौल बना है, पहले ही देखो। तब अरे यही तो सब कहा था, बिल्कुल हम खुश हो गए। हम दसवाँ प्रधानी लड़ा, तब की वही जिताई पे। हाँ। आपसे बढ़िया क्यों प्रधान के लायक ना है, आप तोहरे पीठ पीछे हाँ। कम से कम 90 वोट बनाए बाटे कल ही से नहीं। अच्छा। और का जाना तो सब तैयार बैठा रहता है हम। तो यस पट्टीदार चाही। तब और का यार? हाँ? तो हुक्का दे दिया यार। अरे बहुत बहुत धन्यवाद भैया। हाँ। एकदम बेफिक्र रहा। अब जैसे लड़का हमार पढ़े लिखे होशियार है। हाँ। हाँ, बहुत पेल के पढ़ाए यहाँ से हुआ लखनऊ तक। ये तो तो प्रधान बन जाई, तो सबका दुख सुख समझी। नहीं, नहीं, और जाहिल मनई का जान पे हो? नहीं, वही का जान पे हो? हाँ। अब का परपंच अकेले रह कि नहीं? चुप। का प्रधान, कुछ गड़बड़ है? अरे कुछ ना है। नहीं, वो कुछ सीक्रेट बात। बताओ, रहा के नंग नंग लगा? वही चाचा जान ले, ये जीता है। भैया से बढ़िया कोई प्रधानो नहीं है। हाँ। हाँ, इनका छवि बहुत अच्छा है। नहीं, नहीं तो बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया है। चर्चा है। अरे जुझारू, कर्मठ, ईमानदार प्रत्याशी है भाई। अरे अरे फिर सर सब जाता कुश्ती लड़े साले। अरे तो अरे तब का करी ना बांधे? नहीं, ये धरो। जुझारू प्रधान बांधे रहा। प्रधान बने का बताई हाल, ऐसे नेता लोग धरत हैं। अच्छा, अच्छा। हाँ। तब जैसे है, सुनो तोरे तब भैया। प्रधान आए तो कुछ खर्चा पानी। सुनबो? हाँ। अगले वाले गंवा पा जाइत है। हाँ, हाँ। हाँ, वो मांग लिया जाए। जाए मांग लियो, तोरे सब बैठो, प्रचार प्रसार ऐसे करो। ठीक है, ओकरे अब प्रधान जी जात तो हो, बतिया तो तोहर सही बाटे, हाँ। लेकिन सुबह से चलत चलत इतना थक गए हैं हाँ। कि का बताए। अब देख लो, तोहरे सामने अब बोतल पड़ा है और यहाँ देखो गिलास बंडल भाई धरा है, लेकिन मेन चीज है ये ना है। का हो? अरे, अरे, ये है खंभवा। कुछ व्यवस्था कराए दे तो ठीक है। 300 दे दे, 300 दे दे बाबू। यहाँ बताइए, यहाँ एक ठो बताइए, कौन सा? अरे, प्रधान आए हैं तो कुछ खर्चा पानी ले लियो, गिलसवा बोतलवा धरा है, तो मंगा लिया, कुछ हो ही जाए। चुप रहो, चुप रहो। प्रधान जी, हाँ। अब देख लो, मुँह सुखात है, देखो सब थका माना बैठा है, का करी बताओ। बप्पा, कहाँ दे दिया? तीन जने हैं, 100-100 रुपया दे दियो। अरे यार, हुआ का हुआ? पथुरे चूतर हुए हमरे सब। यार, वो का? अरे, प्रधानी लड़त हो भैया। यही में नाय काम होते बप्पा। अरे हाँ। प्रधानी हुआ है। मने 100-300 रुपये में का हो? कितना चाहिए हो? कम से कम 5000 दियो तब तो ठीक है। हाँ, 5000 होई, हाँ। 5000 में होई। अरे जैसे हमरे नाई, अब जे मिला तो तेका खर्चा खराबा दिए के पड़ी कि नाई? अब हाँ, जैसा मुर्गा मछरी लावा जाए। अब पिए बैठ जाए। गिलास इतना है, देखो, हे इतना गिलास है, जे आई, जे आई पिया परी ना। का? अरे टेंशन ना लियो, हम 5000 दी थे। हाँ, लाओ। हाँ, पैसा की बात अभी करो, जाओ पियो खाओ। और कई जने हैं गाँव में? अरे, कम से कम 12-15 जने हैं। 15 जने, पाँच ना है। हाँ। ए, 20,000 है। हाँ। ना, ज्यादा हो जे रे। बकचोदी ना कर, मैं हार जाऊँ। भैया ना, तू ढाई लो यार, हमें नहीं चाहिए यार। देखो, हेलो, तू पकड़ो 10,000। हाँ, हुआँ थूक लगा, मुसरी जी आवत हो। हाँ। क्या बताई? चलो। अब पूरा खर्चा कर लियो, क्यों? चलो, हमरे सब उन्हें सबका जोन करे, प्रधान जीते चाहे न जीते, उसे ए भैया, जय जय राम, जय जय राम। हाँ, जय जय राम, जय जय राम। जय जय राम बाबू। जय जय राम, जय जय राम। बिलान दास जिंदाबाद। बिलान दास जिंदाबाद। जोखन बाबू। हाँ। देखो, ये 20,000 से ज्यादा है। हाँ। अब एक काम करो, ना मुर्गा ना मछरी। हलो तू पकड़ो। लाओ, तीनों जने बांट लिया जाए, बाकी अरे, हलो तू पकड़ो। अब का गिने उने घरे चलो, निकरो, यहीं से भागो। आओ। करे बिलान दसवा। हाँ बप्पा। यही मेर पैसा खर्च करबे, तब तो बिलान में आधा हो जाबे। अरे तू चूतिया हो बप्पा, तू घर ही खायो, घर ही हग्यो। तुम्हें राजनीति के बारे में लाड़ मुरई पता है, पैसा कौन में खर्चा करा जात है? हाँ। जब वह बैठा है वोटर लोग, तब वह अगर हम ना दी 10,000, अकवाए के अब 10 दे दिए तब? नाहीं तो तुसे हम कहन मजमई कि तनी कम दियो, तू तो जैसे यहाँ पर थे कि पूरा गड्ढे थमा देते हो, हम न रोकित तो। ऐसा थमावे परत है बप्पा, तू अबहीं लाड़ मुरई नाहीं, तुम्हें पता है। ऐसा चुनाव हुआ था, चली घरे खाना वाना खा ली, तब फिर दूसरे गाँव में चली करता। हिसाब किताब से दियो, दियो पैसा। ठीक है, हाँ। ठीक। बिलान दास। हाँ। अबहीं तो गाँव तो छूटी गवा। अरे बप्पा, परेशान ना हो, दुई गाँव छूट गवा, सब हाँ। कइ लिया जाए। प्रधानी में भाई थोड़ा टाइम है। भले टाइम है, मुसवन घर चाले रहो, जतने दौड़बो भगबो, होतने वोट मजबूत होई। अच्छा, अच्छा। हाँ। वो तो सही बात। और चले। हाँ बाबू, जय जय राम पटीदार, जय राम, जय राम, जय राम। तोहरे घर तीन राउंड मारे लेकिन मिलबे नहीं किया दोनों जने। हाँ। कहाँ रहे हो? हमरे चला गए ना प्रचार मा, वोट मांगे। अरे वो तो सबसे जरूरी काम है। हाँ, हमरे बापू भागे हैं, रुकी तो नहीं है। तीन खाई ना सब पियल का? अरे एकदम टुन्न कराए गए, 2 घंटा होशियार नहीं रहा 3 दिन की। हाँ। ना तो यही में ना करो ना, बहुत दिन ऐसे पिया जो तो वोटवा कैसे दे? बस सारे कह रहे 4 दिन ना उठे तो चलत। हिसाब से खवाओ पियाओ। अब देखो प्रधान, ओमा में 1 रुपया अगर हम बचाए ली, तो ये कहतो कि दलाली करता सार। हाँ, यह बात सही रहा। सही बात है। जौन पीन जौन पियाए ना हम। नहीं, सही। नहीं, नहीं, बढ़िया है, तो ठीक मनई हो। अच्छा प्रधान, तोरे लिए एक ठो मदद के लिए आए रहे हैं। हाँ। मदद? हाँ। अरे मदद हम खुल के करब भाई, हमरे ग्राम सभा का काम होए बात। अरे बताओ। छोट मोट मदद ना, कुछ बड़ा रकम का हाँ, हाँ, बड़ा ही करबे। जैसे जौन है लड़का तोरे बगलिया बैठा ना है, एकर बाबा। हाँ। दोनों किडनिया फेल हो गए बेचारू के। तो अरे दादा। किडनी का हमरे लोग के फजिला है बिलंदा? अरे हम तहार किडनिया नहीं मांगी था। हाँ। कुछ रुपया पैसा की मदद करो कि उनके किडनिया एक्के ठो बदलवाई दी, कम से कम जिंदा तो रहे, नहीं कितना लागी हो? 5.5 लाख रुपया। तब बप्पा कैसा ठिकाई? पहुँच से बाहर है बाबू। अब कौनो मेर जैसे इलेक्शन बाद बदलवा लिए। हे प्रधान, ओकरे तरह से हम हाथ जोड़ते, कौनो मेर के करो, नहीं ओकर बाबा का भी जवानी चला जाए भैया। अबे बुढ़ान ना हवे। किडनिया दुई हुआ था ना? हाँ। तो दुई हुआ था, एक्के ठो लागी, तब बहुत जिंदा रही। लागी ना। हाँ। तो दोनों खराब है। दुई का दोनों फेल हो गया खराब है, लेकिन जैसे बप्पा एक्के लाग जाई बात ना है तोरे। ना है चाचा, हे बप्पा, मदद करे वाला ना है। सुनबो, हाँ? सरपंच करत हो, तो दुख के मारा उसे नात बात पूछत हो। अरे जैसे नात बात में कोई पुरनिया होत, एक ठो ले लेते। सुनो, हाँ। पैसा हमरे सबके पहुँच ना है, वो कट गई। ऐसा ही किडनिया दे दे वापस। क्या दे दिए? क्या दे दे किडनिया? हम इलेक्शन खातिर सारे प्रधानी खातिर लौंडा मिल जाए अपने। अरे चाचा, तोहर बहुत मेहरबानी होत। वो मेहरबानी हम ना जतावे के बाबू। नहीं दियो। हम ना दे पाए। कैसे ना देबो? कैसे ना देबो? प्रधनिया हार जा बप्पा। वो हार जाओ चाहे जीतो भैया, हम किडनी आपन ना दे पाए। हम जिंदगी ना झाड़ अरे कुछ ना करिहे, ले चाहे बस चीर के निकाल के एक ठो लगाई ले, एक ठो तोहरे में रह जाई, बतारे जिंदगी। कहाँ तुम के जी पाई हो? अरे जी है भैया। हम बनाए है मेरे काम करे खा, तू गइल की चाहे जहाँ जाई रास्ता पे मर जाई। ए ब्लड प्रेशर, हाँ? इनके लागियो तो जाई हो, नहीं, नहीं तो हमार बाबा है। हाँ। तोहार बाबा हमरे घर, कवन में हमरे घर है? अरे तोहरे घर 40 साल का है। वो 40 का हो चाहे 50 का हो, हमसे ना उम्मीद की हो भैया। तब हाँ। पैसा वही दियो। कहाँ पाई पैसा हम? तब वो मर जाए यार। नहीं तो जवाब दे दियो ना कि हमरे बस की बात नहीं है। तब हार ना जा। जीत भयो, जीत भयो प्रधानी। घर में 74 वोट है। पटीदारी लंबा है। तब? तब अब तुहीं दिमाग लगाओ कुछ। अगर मना कर दियो तो हम विरोधी प्रधान के लेके चला जाब। नहीं, नहीं, ना बैठो, ये पा बैठो। ऐसा ना करो। हाँ। जैसे नाई मानत थे, नाई दिए थे। तो जैसे कुछ हमसे ले लियो, हाँ। और कुछ यार वार से करवा लियो बाबू। कहूँ एक्को रुपया जुगाड़ ना है बाबू। तो फिर दिल लगने निकलवाए दो। नहीं। हाँ? हम अपने मेहरारू निकलवाई। मेहरारू के नाई लागी। मेहरारू नाई लागी, उनके किडनिया दूसर में रहत है। और आदमी के किडनी में थोड़ा सा लंबा सा हुआ था चीज, और उनके किडनी में दूसर मेर के रहत है। हाँ। अच्छा। तो वो बैठबे ना करी वारसलवा ना। मेहरारू बैठी। बैठी मेहरारू खो तो कर कैसे? हम तो कहते कि चिजिया बेच के दे दी। काहे हम कहते तू पखियान हो बिलान दास? वो पहरा तोहरा थी कहूँ कामे काजे में जाता हो, नहीं। बाते बाते मार। तब फिर खरीद दिया पाए। अरे जिंदगी से बड़का चीज गहना है यार। सुनो, गोहराई। अब तोहर जस मन हो जस करो, हम ना दे पाए, हमसे ना कहो बात। मलकिनिया। आवत तो ही। का? बैठी। तोहरे बप्पा है शायद का करत ही? हाँ, इन घर ही रहत है। एक ठो बात रहा। का? अरे, जैसे बतवाए लेती हूँ, एक ठो किडनी दे देते इनके बाबा के बीमार है। कि हमार बप्पा? हाँ। तब तू ही ना दे देते हो। हम काहे दे दी? अगर दे देते तो सब ठिका जाए। हाँ, पुराने आदमी रहे, का करें जी के हो? तब? हम तो कहते चल बुलाए लाई। ये सुनाई ठिकाई जियल हो जाई। हाँ। भैया तो सब का खुसुर फुसुर कर सब कुछ ना, कुछ ना बाबू। ना दे रे। नहीं। वो एक काम करी, जो चिजिया ना है, वो का लाव दे दे। चिजिया हम ना दिया अब। वो हमरे बियाहे में मिला रहा, हम अरे सरपंच करत दे दे, फिर ले दिया। नहीं, हम ना दिया। ले दे है रे। कर कच ना कर। जीत के तहिका हम नौलखा हार ना लाएम ना, तो हम का बताई, हमरे मुँह मा मूत दियो सब मिलके। तो 5-6 लाख के चिजिया बिकाबो करी बिलांदा। तो उनके कमो हो जाए। हाँ। हाँ। अरे हम खरीदन, हम खूब जाने। तो 1-2 लाख हमहू लगाए देबे यार। मान जा, मान जा, ये लगाए दे सब दूसर दूसर में, तहिका हम लाई देब, टेंशन न ले। कदे जाए, लोग बाद में भेजवाए दे। नहीं, वोटर हुआ है। हे बाबू, हैं? एक काम करो। देख परी। ना, कुछ ना हो। तोरे जाओ व्यवस्था बनाओ, जहाँ का हॉस्पिटल के बातचीत करो। हाँ, हाँ। हम चीज लेके आई थे, तोरे बेच के आपन दे दी। ठीक है बाबू, बहुत बहुत धन्यवाद। बहुत मेहरबानी आपका एहसान जिंदगी भर ना भूला। वोट ना कटे पावे। ना कटी चाचा। हाँ, जान रहे हो। लड़वा कटी वोट। हाँ। इतना मदद कर दिन तो वोट कटी अब। कुलिहे बेच बेच गाड़ी में डार लियो, फिर हमार ना बना तो देखो बकचोदी करते, समझो बात का भाई, का बताए ना बात, तब तो कही रखी खेतवा बेच दियो। समझो, तुहे कहती हम नौलखा हार लइ दियब, काने महकी नकबुल्ला, मान टीका, उ जौन कमरिया मतरा मोट के चनिया के पहिरा जात है, हाँ। उ एक ठो कोनो चमचम आवत है, जगही लागत है, वका लइ दियब, ढोढ़िया में जौन पहिरा जात है, वका लइ दियब, कहूँ कुछ खाली राखब हमरे लोग के फिजा बहुत करियर बना है। अब की हारे कोनो चांस है नहीं। बैठो ना। हाँ। बैठत नाहीं ठीक है। तब का चलो, करी? कहूँ मांगबे परी हुआ। चलो, वही दोनों गाँव। चलो। अरे, का हाल है बिगाड़ू भाई? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया बाबू। और का हाल चाल? मांगे जात रहन। बढ़िया है, हम से निकरन रहा। अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा, अच्छा, और ठीक है? और सब बढ़िया है। माहौल क्या चलत है हमारा? माहौल तो एकदम दबा के चलत है तोहरे दू जने के। देखे? हाँ। हाँ, कहा था बिगाड़ू के लड़का बहुत अच्छा प्रधानी लड़त है। हाँ। हाँ। चलो बढ़िया, हमरो नौवा वायरल होइ गई इलाका में। हाँ। हाँ, हम यही में खुश हन। तब पोस्टर तो छपवायो कि नहीं? अरे पोस्टर भैया 50,000 ऑर्डर दे, 50,000 के पोस्टर छपवाए थे पूरे। 50,000 के? और का? वो तो तोहार जौन विपक्ष पार्टी है, वो तो 3 लाख के छपाइस हो। 3 लाख के? तब? 3 लाख के कवन पोस्टर हो? अरे वो भारी भारी पोस्टर छपाए है। हाँ। तब? अरे वो 10 बाई 20 का ऐसे छपाए है वो। रहा दे, उनके गाल हो खूंटा में झाग फाड़ा रहे, हमसे का ना ठिकाई बप्पा, ई ना ठीक परी। हाँ। मने जैसे तकबो जैसे वह जब दिखाई परी। दिखाई तब कैसे ठीक अब बड़ा बड़ा ओकर चिन्ह रही, तो मेहररुआ ना जान पइहैं, जौन अखियम में बसी उहे ठोक देहे जाए। हाँ। यहो बात सही है। जाने तब अब मने 3 लाख के पोस्टर पूरे मौजवा में है, छाई उठी भाई, ना ठिकाई बप्पा। ढेर तो होई। एक काम करो अब। आय? चलो घरे। हाँ। हाँ। अब घरे का करे? 3.5 लाख के हम पोस्टर छपवाई। तब पोस्टरवा छपवाइबो तब भाई प्रचार होई बढ़िया। अरे 5 लाख भाई हमरे लगा है ये। हाँ। 1 लाख तो खर्च किया ना है। हाँ। 3.5 के ओका कह दिया, अब प्रधनिया आई गए है। 1.5 बच जाई, 1.5 में हैंडल कर लिया। जाने? जाने? गड़बड़ाए ना जाए। कुछो ना गड़बड़ाई, कितना दिन बाद गड़बड़ाई कुछो ना है, टी शर्ट छपवाई दिहो, उनका बांट दिहो। हाँ, टी शर्ट वाला तो बता। हाँ, अब भाई नाई छपवाए हो, जाने रहो। हाँ। सब करवाए दे भाई। सुनो बप्पा। हाँ। चलो घरे, वही में हैंडल हो जाई, 15 दिन प्रधानी है। हाँ। जब 15 दिन है तब का 1.5 लाख ना चल जाई? चल, वो ठीक है। जोखन, तू इलाका में चर्चा किहा कि बिगाड़ू कहे पातर नाय मुतिहैं। नाय मुतिहैं रे, हाँ। तो पकड़ चापेन हन एकदम। बस। हाँ। हल ले जाओ, अपने गाँव वाले का कुछ खवाए पियाए दियो। ठीक। चलो। अरे भैया, वो 50,000 का जौन रहा ना, ओका कैंसिल करो, छोटा छोटा पोस्टर। हाँ, ऑर्डर 3.5 लाख के, छोटा पोस्टर बिल्ला और 20 बाई 10 के बैनर। हाँ, कम से कम 1500। हाँ, पैसा जौन कम परी हम पूरा दिया भाई, पोस्टर में है ना धोखा होए के चाही। ओका ओकर के लाइक पहुँचाए दियो हमरे घरे। ठीक है, ठीक, ठीक। बप्पा हो। हाँ। हम ऑर्डरवा दे आए। अच्छा। हाँ, 3.5 लाख के पोस्टर। 3.5 लाख का? अरे उनसे पातर मूतब? नहीं, पातर तो नहीं मूते। हाँ, ये नहीं कि हमार फिजा तेज बना है। बिल्कुल, हाँ। जीता जाई। बस। कौनो दिक्कत ना है। बिगाड़ू भैया, नमस्कार। नमस्कार। अरे, नमस्कार कहाँ है भैया? अरे, नमस्कार, नमस्कार, चिरौजी, का हाल है? बस सब बढ़िया है भैया। हाँ। हाँ। बढ़िया का है? मेहरारू का हमरे डिलीवरी होए वाला रहा, तो नहीं का डॉक्टर ऑपरेशन बोल रही थी। हाँ। अच्छा। तो कराए लियो ना। तो कराए लियो। कराए कैसे ली भैया, कुल पैसवा तू ही दे दिहन ना। अच्छा। अरे भाई, हम तुहें जमीन दिहन तो हमें पैसा दिहो। हाँ, तो वह कौनो हमें वैसे तो दिहो नहीं। वैसे नहीं दिहो। हाँ। लेकिन अब पैसवा है ना हमरे लगा। हाँ। तो यह कारण कुछ मदद कर देतो बाबू। तब मने कहाँ कइ पाइब, जनते हो, प्रधानी लड़ान हमरे सब, वैसे पैसा के तंगी चलत है। अरे भैया यार, अब सबके सुनी थे कि बहुत बड़ा मददगार खड़ा हो ग्राम सभा में, अब हमरे मदद ना करबो? तब भैया, तब तू पैसा वाला हो ना। तब वह तो। नहीं, अब नहीं है भैया, तो बेच दियो खेतवा फिर से, क्यों का? क्यों खरीदहु तो ना, कहत हो यार, तू महंगा खरीद लो, कह पावा जाए हमरे मदद भैया, यही मेर के। कहाँ जौन है, वो है इतना पैसा है। तब भैया वोटवा भूल जाओ। ना, मने तुहैं हम दुनिया में 4 लाख रुपया बिगहा चलत रहा, 3 लाख में देना वोटवा खत्ती। भैया, तब हमार मौके पर मदद नाहीं करबो, तो हम कौने मुंह पर तुहैं वोट दे दी? काई वोट तुहरे है? वोट एक बात करत हो? हाँ। हमरे पटीदरिया में है 140 वोट है। 140? अब पटीदरिया लंबा है बप्पा। हाँ। हाँ। वो तो है, हम गाँव में घूमे हन। तब केतना लागी? तो जैसे तो इनके पटीदार कहे, इनके बस में चलत है, हो। नहीं, होइहैं सब बैठत। अच्छा, ये बता दियो, पूरे पटीदरिया में सबसे मजबूत हम ही तो हन। हाँ। तो पूरे पटीदरिया हम ही कहे गुरु माने हैं, हमरे कहे चलत है। हाँ। तब का हो? तब खेतवा यही लिए तो मद्दा दिहन है कि जैसे मदद करबो हमार। बाबू हो। भैया, मदद करबे, लेकिन कितना लागी हो? ज्यादा नाहीं चाही, हमें 70,000 चाही। 70? हाँ, 70,000 बड़ा ऑपरेशन होई बाबू। तो 8 7 15। दइ दियो बप्पा, तब का करबो, दइ दी। कुल मिला के 1 लाख बचा है। तब कुछो ना बची हो अब की तो। आय? अब तो खत्मे जानो। तो खत्मे जानबो तो आयु तो गवा है, 30,000 बची। हाँ। वही में काम चलाइ लिया जाई कौनो भी। चाहो पानी भरे क होई। अरे तो होइ जाई। हाँ। अब के बचबे करा है, अभी हमें के पैसो नहीं लागी। हाँ। दइ दी। हे बाबू। हाँ। तू जाओ काम करो, बस पैसा तोहरे घरे में पहुँचाइ दी। बहुत बहुत धन्यवाद भैया। ठीक, बिगाड़ू ठीक। भैया। चलो। हाँ। वोट ना कटे पावे। वोट ना लड़के कटे। कब के प्रधान हमरे बनाए दियो। अब जान लियो कि माला पहिर लीन हुआ है। हाँ। हाँ। कित के? अरे जीत के माला बाबू। हाँ, बस वही कही। ठीक, ठीक, हाँ। ठीक। हाँ। जाओ। अरे टेंशन ना लियो बप्पा, जीता हम। अरे अब टेंशन नाहीं बिलांदा। हाँ। ई जान लियो बप्पा का ब्लड प्रेशर अब लो हाई होए लाग। कुछो ना हो। अब जीता हम, कई दिन बकिए है। वह कहित है, चुरकी परान है। चलो ठीक है, हम जाइत है वोटवे मांगे। जाओ। बप्पा। आय? जैसे पैसवा के आउ नाहीं कहूँ जुगाड़ है। मने अब कहाँ जुगाड़ है? तब 15,000 वहू में की 30 में की खर्च के 15 बचा। तो 15 के का और दे दिहो? अरे गए वही कुल ठेलुआ मिल के कहिन कि लाओ पिया खावा जाए, भंडारा करा जाए। तू उसे कहे ना, 30,000 बचा है, तनी सीरीज के चले, कहीं मिला तो लुटाए दिया थो। प्रधानी मूड़े फै, 10 दिन बाकी है, कौन में ठीक पर 10 दिन बाकी है। बना बनावा चीज बगदाई दी हम। अरे कुछ अपने लगाओ चाही। अरे पटीदार जयराम। और बाबू? जयराम तो ठीक बाटे बाबू, जयराम। हाँ। लेकिन बहुत दुख के बात है। का भय हो? मने गांव भर चल गया भाई, का तो लत्ता गंधात बाटे, जान नहीं पाए कुछ। हम का का भवा, बताइबो? मने तो सब वोट मांगे के अलावा पेपर सेपर नहीं पढ़ा था। आखिर भय का भय, पेपर हमार नहीं पढ़ा। अरे प्रधनिया 6 महीना टर गवा बाबू। टर गवा? टर गए? अब भाई कोनो क्लियर नहीं कि 6 महीना में, 7 महीना में होई सकता। नहीं, नहीं, ई झूठ बोला था तू। मोबाइल में चेक कर लियो। रुको, देख ली बप्पा। चुनाव अगले सत्र विधानसभा चुनाव के बाद ही फाइनल हो पाएगा। हैं? 6-7 महीना बाद हुई बप्पा। 6-7 महीना बाद? हाँ। का? चुनौवा वह रे टर गवा। टरी गवा? हाँ। तो टर गए तो का भाई, तू खर्च किया तो देहे ना कुल। अरे चलो आज के खाना अरे साले आज खा तो काल काम देऊ। हरामी साले मारे हो तू हमें जापर कह दिया हो। अब हम मरे छुट्टी हुई। हाँ, कौन दुनिया में जाई हम साले? हमार 2 बीघा खेत रहो सर, वो हमारी बचा डारी हरामी साला। दोनों हाँ, मर जाता हूँ ठीक रहा पहले। बहुत बिगाड़ू बाबू, अब तोर सबका खर्चा पानी कैसे चली हो? जाओ, अब तू चला जाओ, अपन काम करो, घरे अपने। से कह दे, 20,000 रुपया। हमार बप्पा कुछ ना दिया, ओ हम जात है अपने नैहर, तो लोगन के साथ। अरे ना जानू, तू हमें ना धोखा दियो तू। अरे तू रोक ले बप्पा। का बप्पा काहे रोक लिया? बप्पा ना रोके, जा रे। ये ना हो, दहिजरू पूत जाए बही कटोरा लेके भीख मांगो दलिद्दरऊ। पैसा रही के का करिए ना, चीज ना बाहर। ये जरा कहता बिलाता, जाप दिखे जाओ तू साला मर जाओ। हरामी साले, धन ना जाओ, लौड़ा मिल गया, पता यो हमारी साज। वो कह दो हमार पैसा सब दे दियो वापस। के? जो पैसा मांगे जाबा, दोनों जन के लटांग में हम मूत मारी है जनता। पैसा सब दे दी, अब पैसा पाइबो? तब का करी कि तो तब नहीं, चलो भीख मांगो हमरे साथे, नहीं कहो खाबो। लेकिन भीख मांगे एक जगह जाए तो ज्यादा भीख पाइबो, रेलवे स्टेशन। देखो अकिल ना बताओ, पटीदार ना हम जाबो ऐसे कि नहीं जाबो? हम। अरे जैसा हम अकिल बताओ। नहीं जाबो कि नहीं जाबो? हमारे वैसे दुनिया चला। हाँ, कुछ चाहे तो बताओ। नहीं, हमें कुछ नहीं। जड़ दे तू हाथ। हरामी साले ज्ञान बांटत हैं। चलो 15,000 बचा है, अंडा की दुकान कहूँ खोल के अंडा की दुकान नहीं, 15,000 के कटोरा लाइब दुइ ठो, और एक दो पकड़ा खाम, और चलो भीख मांगो। इलाका भरे तब तू ठंडाबो साले, चलो। तब तू खाओ पलेओ।